अरे भैया, हमरे भाई का पूरा गहना लुट गया। और रोते सुनो, जहाँ दरोगन जान जाए कि हाँ, सही सही लूटा। अरे माई रे, गहना। का पूछा था हमरे बापो रहन का? अरे बेटवा, कही तो बाप हम कबे के भगवान के यहाँ चला गए। अरे साहेब, जब हमारी का चोरी चोरी करे यहाँ आए बा, जो जिंदा चोर करूँगा। ई हमार जवन बुढ़िया बाटे, बड़की बिटिया के एतना मरत हिन, एतना मरत हिन, जैसे लागत बड़की बिटिया के सिवा इनके नजर मा केहू नहीं देखात है। एक ही पतोह है, उहू के देख लें बस। जौने पइहें, उहे बिटिया के जल्दी लाद देइहें, बिटिया के बोला के दे देइहें। वाह, क्या मुस्कुराहट है। बुढ़िया हमरा गोबर पाथे गए हैं। अब वही मौका है, अब इनके हम बताई कि अलमारी खुली रही, इनके तो आज हम गहना गायब करके दिखाऊ। पायल मिला है, सोने का अंगूठी मिली है, बस इतनन तो बहुत काम है हमारे हो जाए। अब बूढ़ा देखिहैं हमार जलवा। एक ठी हमार पतोह बा, ओका जनाई नाई परत, एक ठी बुढ़िया घरे में बलावा रच के काम वाम तो कैली। बतावा, भेंसारे से 2 बजे के उठी आई हम, बहन्ना बटोन्ना गोरू बछोरू कुल कई डाए, लेकिन इनकर रच्चौ सुधु बुद्धि नाई, न जानी इनकर कौन महतारी काव सिखाई पढ़ाई के भेजे हैं, न जानी हमरे मुड़वा पे यह बदा बा। बतावा, हमार एक ठी बेटवा बा, उहो एकदम लिहाड़ा निकरा, ना रच्ची संकार दे, हाँ, आई हा बिहे कौनो काम धाम कई ले तू, लेकिन का हे माई, हे माई। हाँ बेटवा। कहत रहे जाते हैं हम कौड़ियार। हाँ। लई आओ तू अपन जौन पहलवा है, जौन तोहार टूट गया, कब्बे से कहत रहो, आज जाते कौड़ियार ले आओ, जाई बनवाई देई हम। चला जना, आज तो सुधिया ना, तो ओकर रच्चौ सुसाखा नाई रहत बेटवा, मेहरारू एठी लिहाड़ी देस के घरे में घुसुरी है, सबेरे से इतना घर दुआर गन्हात बा। अगर एक कम से कम अखिए से देखवा देवा कर रच्चे। तई माई तोका जब देखा तब कर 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 कर, बर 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 बर, भर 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 भर, तोर लागिन त रहत, वो तोरे पास कौनो काम धंधा तो रहा नहीं, बस कहूँ पतोहू के झरझरा, कहूँ बेटवा के झरझरा, सारा दिन तोरे पास ये काम मन होए पायल तोका बनवा का, तो लिया के दे दे, जात ही बनवाए दे, नहीं तो बैठा ही यहीं। हे देखा बेटवा, सूधे से ई कहि दे, दई the my, तोहरे बाबू रहेने इतना दिना से, अगर आज होतिन एक पायल के बदली ना बेटवा, चार चार पायल लाग दे देते, लेकिन तोहरे लिहाड़क भरोसे हमका छोड़ के चला गए भगवान किहाँ। चला उठा तू, तोहर पायल हम बनवाई देते, ठीक है? जा उठ के लई आवा, चला, चला उठा। चला हम सफारू कहे यहाँ, सुबेरे भुलान संझक लौट आवे तो ओका भुलान ना अरे अब उठबो के ढेर के कुछ कुछ आबे करबू, चला। पायल का बनवावत हा, जैसे लागत में मुड़े के बार भी ले चला दई दी। चल बेटवा, बेटवा कहत ही हम जात वहा पायलवा बनवावे, और इतना निक पायल बनवाया जोन कभो टूटे ना, एकदम मोट के जैसे गोड़हड़ा होत वैसे बनवाया। नाई ती जोन तहार कपार बा बेटवा ना, जस फोड़ देब, जस के चाही ना पायल चलता बनवा तो निक के बनवाया। हे माई, तोहका तो ऐसे बात करती है जैसे पायल नहीं भैंसी के सकरा हो तोहका बनवा दे। अरे पायल तो है यार, दुनिया टूटा था, टूटी टाटी तो है नवा आवत है, ठीक है? चला अच्छा, दे पायल हेर के। पायल बनवावत हम सफारू चला। अरे तो बेटवा खोल देते हैं। हे माई, तसलवा रख दे तो खोलते नहीं का? हाँ बेटवा, एक दरवाजे नहीं खोल पाते हैं। तेज कड़ाका आवाज में ना बोला करा बेटवा हो। अच्छा चला खोला जल्दी, 4 घंटा ये लगा पकड़ ले केवड़वा। दे। काहे इतना चौवात है बेटवा? काहे का? अरे तो रच के भाई गोली कहाँ गए रे? कहाँ गए? अरे आही माई, आही, आही, आही। चला, कहाँ? हकीक चला, हकीक। चूहनियन की नाय घूमत रहत है बेटवा। अबे गोली खेले जाए के होत ना तो लकर, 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 लकर सुअरियन की नाय। तब देर ना हो तो रच के पायल बनवावे बा तो देर होई लाग। बैठा चौक मार धमसा फारू जैसे उल्लू लखत बाटे। ढेर के माई हमका छठिया दिन ठीक है, जब देखा तब हमका पिटते रहा तू, जैसे लागत हम लोरा होई गई, हमका कूटत रहा तू। खोला जल्दी। पायल का बनवा मत आ, भगवती ग्याड़ू जनाए परता, हमका गंगम नहवावत हा। अरे पायलवा कहाँ देखात बा? बेटौना रच्चे सुधियान बा त पायलवा। अरे मोरी माई रे, ई तो बैगवो खाली देखात बा। का बताई कवन छोटनिया लई गे रे। अरे मोरे माई हो, का बा माई? पायलवा लई गे छोटनिया माई हो। अरे मोरे माई अरे ना रे माई रे, बहुत रोवे लग बा। पायलवा लई गे बेटवा छोटनिया, अरे मोरे माई। पायलवा हेराई गे माई। अउ को छोटनिया लई गे माई। अरे मोरी माई रे, पायलवा घरे में आज तक हमरे घरे में कौनो चोरी नहीं भई है, बतावा। हमरे घर में आज चोरी भइल है। माई, हम कहा था, चाहे पुलिस बोला, चाहे दरोगा बोला, चाहे सीआईडी बोला, चाहे सीबीआई लगवाई दे, लेकिन माई, तोर सकरा का जौन वाला पायल ना, हम हेर के देब माई, जान ले। ये हमार पूरा संकल्प है। अरे मोरे माई, पायल में लइगे माई। अरे मोर करिए जब पायल। बेटवा, कवन चटनिया लइगे माई। चल माई, चल, हेरी चल। चल, चल, पतोहिया तोरे बोला का, कहाँ बा, ऊ बोला ले। अरे मोरे माई, ओ पायल में लइगे, गहनवा लइगे। अरे मोरे माई, चोराई लइगे गहनवा मोरे माई। अरे चुप रहो माई, चुप रहो। का चाहत क्या? 50,000 के गहना है, उतने में मान लो कि किडनी फेल हो जाए। हाँ? पायलवा लइगे माई। तो भाई, हम दरोगा लगे फोन लगाते हैं, हाँ, लगाई ले बेटवा, लगाई ले। भाई, अब चुप रहो। जल्दी जा, जल्दी चुप रहो। हेलो। हाँ भैया। नवाबगंज से दरोगा जी बोलत है। हाँ भैया। अरे भैया, हमारे भाई को पूरा गहना लुट गया। और रोते सुनो, जहाँ दरोगा जान जाए कि हाँ, सही सही लुटा। अरे माई रे, माई रे, कौनी कौन गहना लइगे माई। साहेब बर्बाद हो गया। पायल चुरा लइगे माई। अपने अम्मा के तरह किडनी उडनी सब खराब हो गई है, मतलब बची नहीं है, खराब हो गया। जल्दी चलावा साहेब, पहले 5000 के गहना चक्कर में माई हमरे पूरा हार्ट अटैक आ गया। अरे बेटू, पायल में चुरा लइगे भैया। मैडम। हाँ। इस गांव में इतनी चोरी होती है यहाँ पे, पता नहीं साले कितने चोर बसे हुए हैं यहाँ पर। डेली का डेली पता नहीं एक घर, दो घर, तीन घर, मेरा दौड़ते दौड़ते थकान लग जाती है। आपकी पोस्टिंग यहाँ पर हुई है ना? हाँ। नवाबगंज में, आप देखना, आप ऊब जाओगी, ट्रांसफर करा लोगी यहाँ से। हाँ, देखते हैं, चलो। चलो। अरे माई रे। ए माई, लौट चल, पुलिस बंदा उतर यहाँ, यहाँ, ये भाई, ये भाई, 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 का भाई, यही। माई रे, लूट गए माई। सब बर्बाद हो गया। अरे माई रे। का जाए तो का दिखाता है, ये मरगी पड़ी बा का यहाँ? ये शंकर घर, हमारी शंकर है। हाँ साहेब। ए माई, मैडम, ऐसा पूछा के घर में चोरी हुई है। करम बा होए। अरे बेटवा। शांत रहो, अब मैं आ गई हूँ, बताओ क्या हुआ है? एक ही है साहेब। अच्छा मैडम, मैडम पाई लागी, नमस्ते मैडम, जान लो मैडम, तोसी का बताई, हमार लोग तो मैडम पूरा पहले शांत रहो, आराम से बताओ। बताए दे बेटवा, का चोराई उठा बा? हमरे की ये गहनवा कुल लुट गया बा मैडम जी। चलो ठीक है, शांत रहो, आराम से बताओ। आपके घर में जितने सदस्य हैं, सबका नाम नोट करो तुम। चलो बताओ, तुम्हारे बाप का क्या नाम है? ए माई, ए माई, हाँ भैया। का पूछा था हमरे बापो रे इनका? अरे बेटवा, कही तो बाप हम कबे के भगवान के यहाँ चला गए। अरे साहेब, जब हमारी का थोड़ी चोरी करे यहाँ आए बा, जो जिंदा चोर करूँगा। नाम बताओ। इनका नाम खटाई लाल देवी है। तुम्हारा नाम बताओ, अपना नाम बताओ। हमार शंकर प्रसाद बा। माता जी, आप शांत रहिए, हम लोग आए हैं, आपका प्रॉब्लम सॉल्व अरे का प्रॉब्लम सॉल्व करबा मैडम जी, ये मम्मी के हमरे 5000 के गहना हेराई के बा, हमार लैट्रिन जाम हो गया, उतरत नहीं का करबे? ये आप शांत रहिए, माता जी, आप भी शांत रहेंगे कि नहीं? हम लोग बता रहे हैं ना, आपका काम आराम से होगा। अच्छा, ए माई, ए माई, ए माई, ए माई, ए माई, चुप रह जा, ये लोग ना हेर के दई दे, नहीं तो सब अरे भैया, गोबर हो जाए। चोरी कितने बजे हुई थी? बताओ नहीं, अभी हम लोग चले जाएंगे। नहीं, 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 मैडम, तो आराम से बताओ ना। नहीं, मैडम, नहीं। इतना टाइम किसी के पास नहीं रहता, तुम्हारा रोना धोना नहीं सुनने आए हैं। बताओ, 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 बताओ। मैडम जी, सबेरवा 7 बजे चोरिया होइ गए। सुबह 7 बजे? हाँ, हाँ, 7 बजे तो हुआ सुबेरे वाला। अच्छा, ये बताओ, कहाँ हुई थी चोरी? चोरी, ए, अम्मी, चोरिया कहाँ भैया है? ई घर में, हमरे घर में की पतोहू रहत है। वो कहाँ गई है? कहाँ गई है वो? मैडम, चलो चोरी का स्थान देखते हैं। हाँ, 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 हाँ माई, हाँ माई, ले माई, ले माई, हाँ, चल, चल माई, चल, चल। चलो। मैडम जी, देखा, ई माल कुल तुम्हारा गहना सब मिलेगा। हाँ, बेटवा। अरे साहेब, इम कुल गहनवा रखे रहे, देखा ता कुल खोखई परा बा। मैं खोल देती हूँ। खोलिए, खोलिए, आप माता जी को परेशान मत करिए, खोलिए। देखिए आप, मैडम, देखिए क्या क्या हुआ है इसमें। क्या क्या रखी थी आप इसमें? एमे रखे रहे गोड़ाड़ा घोड़े के, पायल रखे रहे, चूड़ा रखे रहे, हार रखे रहे। क्या क्या गायब हुआ वो बताइए। क्या क्या गायब हुआ है? बंद कर इसको। मैडम जी, हमार सब चला गवा, कुल गहना, एक्कौ नाई ना, अंगूठिया चली गई बा। अच्छा, बताइए, आपकी पतोह कहाँ पे गई हैं? यही गया कहूँ बहरवा। हमार बेटौना बिस्कुट लावे गा बा तोरे सबका पानी पिए के। अरे परेशान मत हो, पानी वानी नहीं पीना है। आपकी पतोह है क्या घर में? हाँ, बाटी साहेब। तो उनको यहाँ पे होना जरूरी था, कहाँ गई? उनको बुलाइए। उनको बुलाइए आप। अरे मैडम जी, निकरी बहरवा। उनको बुलाइए। चलो। हमार पतोहियो कहत रही, गहनवा कुल चोरा लेगी माई। माता जी। हाँ भाई। कहाँ गई तुम्हारी पतोहिया? जल्दी बुलाओ ना उसको। अरे वाह, आवतिया भैया, वाह। ओए, यही है ना? हाँ भैया। इधर आ। ये है हमार पतोहिया। अरे बहिनी, गहना चोरी होई के बस साहेब चक्कर है यहाँ। अच्छा, ये बताओ, अभी तुम पूछने आए हो क्या हुआ मम्मी? इतनी देर से आपके हस्बैंड और ये वहाँ पे बैठकर रो रहे हैं, आपको पता नहीं है क्या हुआ है यहाँ पे? घर में ना रहे, हम बाहर गए रहे। इनका गहना चोरी हुआ। माता जी, आपको का करी हम इनका चोरी? तुम्हें पता ये घर में ठीक ठाक रहती हैं? हाँ साहेब, बहुत निक पतोह हमार, निकै जनात ही, राम जाने कैसे होइहैं। साहेब, इनके गहना नहीं हेरान, अपने बिटिया को से कर दे हैं, बहुत अपने बड़की बिटिया को मानत। अच्छा, ये बताइए, कोई अपनी बेटी को देगा तो रोएगा इस तरह? साहेब, अगर रच्चौ शंका होए तो ओकत बताया, हमार पतोह नंबर 1 के पतोह बा, एस कबो ना होइ सकत, झरता लइ सकत है तू हमरे पतोहू से। हम एस काम नहीं करित, हमरे अम्मा सही कहा दी। रुकिए, रुकिए, मैडम जी, इनका एक बार चेक कर लीजिए तो। करेंगे, बिल्कुल करेंगे। माता जी बोल रही, पकड़ो। अरे तो का हम अपने लगा चोराइ के लेबै का? तो खड़ी रहो ना, काहे इतना चुलबुला रही हो? अरे जाओ उधर। नहीं हो तो ठीक है, चेक करवाने में क्या है, चेक करवाओ। खड़ी होइ जा बिटिया, चेक करवा लो। तू काहे डेरात हिया बिटिया? गौनम चली गए ना, आईफोन खातिर ढूढ़ी दइ देन, कहेन ले जा, हम कहे ले जा। रुको, देखो। अरे रहा ना, अरे, ढूढ़ी आटा। देख लीजिए माता जी, ढूढ़ी लिए, हम देख रहे हैं ना। खोलिए उसको, खोलिए। दिखाई दे बिटिया। सामने खोलेंगे। दिखाई दे। इधर देखिए, क्या लिए हैं, आप भी देखिए ना, आपको पता होना चाहिए। ये देखिए। ओ तेरी की! ये आपका सामान है ये? अरे मोरी माई रे, ये तो हमार पयलवा है, जौन हेरान रहा गोड़ा। अरे मोरी माई, मिल गया रे राम के कोप। करे तनी चोट्टी ना, ना जानत रहे। नंबर 1 बोल रही थी, यही नंबर 1 पतोह। जा बहिनी, हमरे घरे मा आइके तनी कारस्तानी मचाऊ तू। का, हमका नहीं दे, तू का करी हम? मैडम, इसको 420 केस में अंदर ले चलो, थाने में बंद करो इसको, ले चलो इसको। माता जी, इसको ले जा रहे हैं, ले चलो, ले चलो बस इसको, ले चलो इसको, ले चलो इसको। नहीं, चलो छोड़, घर में चोरी करेगी ये, घर में चोरी करती है। ले चलो इसको अंदर, बताते हैं थाने में इसको। ले चलो, ले चलो इसको।